मलकिन, ए मलकिन, ए का करत हऊ हो घरवा में? दिन भर टहले में भिरान रही, न कहीं तनके आराम कइली। अरे मलकिन, हऊ हो घरवा में? मलकिन? ए, का हो सैया, काहे चिल्लात है? अरे, ई भितरा त रहे घरा में, मार चारों ओर मकड़ी झाली झूला लगाए बाटे। हमके रची तनी साफ सुथरा कइ दे, घरवा देखे ताके लाय होइ जाए। तीज त्योहार निदकान बाटे, आठ मनई दुआरे मोहारे अइहीं त का कहिहीं? हैं, कहिहीं घर मेहरारू रहत पे घर दुआर मार गन्हात बाटे। हम ई नाई चाहित सैया कि हमरे घरे में कुल मकड़ी झाली झूला लगाए रहे और हमार मर्द कर्ज में रहे। रची साफ सफाई करे रहे, दुआरा मोहारा चमकत रहे त अच्छा लागे ना, त घरे में लक्ष्मी अइहीं, बरकत होत है ऐसे। अच्छा हमार गुलब्बो, तू नाई चाहतू कि तोहार मर्द कर्ज में डूबा रहे, हैं? का हो न मलकिन, हम तोहसे बहुत प्रेम करीत है। हाँ, तू हमार करेजा हो, तू हमार दिल के टुकड़ा हो, त हम नाई चाहित कि तू दिन भर काम करत करत थकी जा। भिनौखै से देखित है, उठत हू, खुर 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 करते ही रहत हू, घरे ला बहरे ला हर जगह ही कामे काम तोहर ओराबे नाई करत जैसे। अरे सैया जी, तुहू ना जस बतुआवत है। अरे बैठे से काम चलई वाला बाटे, हैं? दुनिया भर के टहल बूत बहाए, हम न करब त के करे? दूसर केहू करे आए? आखिर घर गिरस्ती हो त हमरे हो ना। सारी जिम्मेदारी हमरे मुड़े माथे बाटे, आपन टहल बूत हो त उमा कौन थकान वाली बात बा? अच्छा हमार करेजा, काहे नाई थकान वाली बात बा है? दिन भर उठत हू तबे से लगी रहत हू कामे में, त थकबू ना? रात दिन कामे में भिरान रहबू। अरे थोड़ा अपनो बारे में सोचा, अपने सेहत के भी ख्याल रखा। जी, खूब मेंटेन रहबू, अपन बॉडी वॉडी फिटनेस बढ़िया बनाए रहबू, सजबू संवरबू, तब त हम तोहरे ऊपर लट्टू भर रहब, हैं? तू ठीक रहबू ना, हंसी खुशी में रहबू, मस्त रहबू, त हमहू खुश रहबे। एक काम कर मलकिन, ई झाड़ू दा हमें, और तू चला पहले बैठा खटिया पे आराम करा। चला बैठा बा मलकिन, चला। ना ऐसे दुबराए जाबू टहल करत करत, ना तो सब का कहिहीं, कहिहीं हाँ देखा बनवारी अपने मेहरारू के कामे धंधा में भिड़ाए, खटाए खटाए एकदम दुबरवाए डालेन। अब ये कहिहीं देखा इतनी नीक के रहिन, गोल मटोल एकदम सुंदर मुंदर के बड़की जिज्जी, और कैसे एकदम दुबराए कांटा होइ गईन। तो काहे हमार बेइज्जती करावे चाहत हू मलकिन? चला बैठा खटिया पे आवा, चला आराम करा। तुम्हें ज्यादा काम बूत का टेंशन लेके जरूरत नाई बा है। बनवारी पाड़े के रहत बे, तू टेंशन ना ला काम बूत के। अबे हम झटाझट सब काम कइ देबे, तू खाली आए के आराम कर। चला बैठा। हाँ, अब बढ़िया लागत है। अब तू ऐसे बैठी रहा, आराम कर। अच्छा जी, ऐसे हम महारानी बन के मचोला चढ़ के बैठी रही और घर कमवा के करे कुल? अरे दादा रे दादा, फिर तू कामे के टेंशन लिहो। अरे मलकिन, कामे के मारा गोली, हम सारा टहल कइ लेबे, तोहें टेंशन लेके जरूरत नाई बाटे। मन तो इहे कहत न मलकिन कि खाली सारा दिन बैठ के तोहें ऐसे हम टुकुर टुकुर निहारत रही। इतना सुंदर गोल मटोल भगवान बनाए के तोहें भेजे हैं कि का हम बताई तोहें। सही कहत है मलकिन, भगवान हमें बहुत अनोखा चीज देहे हैं। तू भगवान के बनावा बहुत खूबसूरत तोहफा हो, बहुत सुंदर हो मलकिन। इतना सुंदर, इतना सुंदर कि हम का बताई, एकदम अति सुंदर हो। अरे सैया जी, तू गजब मजाक करत है, हमरे शर्म लागत है ऐसे तू कहत है। हाँ, नहीं तो। अरे मलकिन, तू जब ऐसे शर्मात हू ना, गजब लागत हू, एकदम हमरे दिलवा पे एकदम कहर ढाई देत हू। हे मना कहत न मलकिन कि तोहरे ऊपरा अपन जान परान सब निछावर कइ दे। ए, चुप हो जा सैया जी, हमें तो खाली सोच के भी डर लागत है। अब अपने मुंह से अपशब्द न निकलिए, तो लफ्ज मत कुछ बोलिए, बताई देत। हाँ, हम नाई चाहे सैया कि तुम्हें कुछ हो जाए। हम भगवान से रात दिन खाली यही प्रार्थना करी थे, हमरे पति कुछ होए से पहले हमार जान निकाल ली है, लेकिन हमरे पति कुछ न होए दिए भगवान, कुछ न होए दिए। हे सैया जी, अब दोबारा कबो ऐसा अपशब्द मत बोलिए, मरे जिए के नाम मत लिए हमरे सामने, बताई देत है। अरे तू ही तो सब कुछ है हमार, तू ही हमार दुनिया, तू ही हमार संसार है, तू ही हमरे मांग के सिंदूर है। बताओ बिना हम तोहरे कैसे जियब अगर तोहे कुछ हो जाए तो? अरे यार मलकिन, तू तो फालतू में मूड खराब कइ देत हू। हम ई सोचत हई ना मलकिन, ई खूबसूरत तोहफा के हम खूब बढ़िया खूबसूरत तोहफा दे दी। काहे से मलकिन, फागुन चलत है, फागुन में मार सब एकदम मेकअप सेकअप कइ के टंच मंच बाहिन। तुहे हमहू सोचत हई, हमहू अपने चाँद के टुकड़ा के जाई मेकअप का सामान और साड़ी ओड़ी खूब मस्त खरीद के लियाई, तोहफा दे दी। हाँ, और उहे पहिन के होली के दिन हमसे होली खेलिहे। त ए हमार रानी, हमार चाँद के टुकड़ा, हमार करेजा, तू ऐसे बैठी रहा, आराम फरमावा। अब्बे हम फटाफट काम बूत कई के और बाजारे जाइत है और तोहे बिन मस्त एकदम साड़ी, चूड़ी, मेकअप के सर सामान लेके आइत है। हाँ, फागुन में खूब मस्त पहिना ओढ़ा, मेकअप सेकअप करा और हमार दिल धड़काए दे एकदम। पता मलकिन, हम का सोचत है कि यह दाई हम अपने हाथ से तोहे चूड़ी पहनाई और साड़ी भी पहनाई और मस्त एकदम मेकअप करी अपने हाथ से। हाँ मलकिन, हम जात है, लेकिन तू उठिया मत खटिया पर से, ई नाई कि हम चला जाई त टहले में भिराई जाई। हम जाब, पसंद करब, सर सामान खरीदब, फिर आवे में समय लगी, 2-3 घंटा तो लग ही जाए, मान के चला। तो अब्बे हम जब आओ, तब सारा टहल बूत कइ देबे। और तू खाली आराम करा, खा पिया, मस्त से रहा एकदम, ठीक है? अच्छा ठीक बा सैया जी, जा। सही में बहिनी, सौभाग्य से इतना बढ़िया हमें दुल्हा मिला है। हाँ, इतना हमार ख्याल रखत हैं, मानत जानत हैं, इतना मोहात हैं। इतना प्यार करे वाला मनसेधू बहुत किस्मत से मिलत हैं। ये जान ल बहिनी, हम इतना खुश नसीब है कि इतना हमें प्यार दुलार करे वाला मनसेधू मिला है। हमेशा हमार मुँह निहारत हैं, हमेशा हमरे स्वास्थ्य का ख्याल रखत हैं। हमार सैया हमार बहुत ख्याल रखत हैं और हमें बहुत मानत मोहात हैं, बहुत प्यार करत हैं। इतना साल होइ गए हमरे बियाह शादी के, लेकिन आज तक हमें कोनो कष्ट या दुख तकलीफ नाहीं होई देतेन। अरे घरे के टहल बूत मर्दन के काम थोड़ू हउवे, लेकिन नाही, कहीं तू बैठी रहा, सारा टहल हम ही करबे। आगे आगे अपने कूदा रही काम करे बिना। हमेशा हमें महारानी बनाए रहत हन, कहीं तू खाली बैठी रहा, कोनो काम करे के जरूरत नाहीं बाटे। सही बतावत है बहिनी, बहुत नीक दुल्हा पाए है, बहुत दिलदार बाहन हमार मनसेधू। लेकिन हमरे सैया का सोचत हन कि हम उनसे टहल बूत कराउब, हैं? अरे, इतना खराब मेहरारू हम नाई है। जबले हमरे सैया गए हन शॉपिंग करे, चूड़ी और साड़ी, मेकअप सामान लियावे, तबला हम इधर अपन टहल बूत जौन बाहे कई धई के खाली हो जाए। जौने हमरे सैया जी आवे तो हम खलियान रही, अपने हाथे चूड़ी पहनावे, साड़ी पहनावे, हम मेकअप हमार करें। हाँ। हमें तो खाली सोच के लज्जा आवत है बहिनी। इमा मनसेधू हमके साड़ी पहनाई, चूड़ी पहनाई। हाँ? ऐसन जिंदगी जिए कौन फायदा बहिनी, जौन सारी जिंदगी ही गोबरे पानी करे में बीत जाता। ए हाँ बहिनी, हमार तो एकदम जीव कचाई गया बाटे गोबर पाथत पाथत। हम न जानी गइया भैंसिया कतना हगत हइन चोते चोत, हम समझे नाहीं पाइत है। मार भक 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 करत के हग देही एक पलरी, रोज काँच के लियाइत पाथित है। दोनों टाइम लियाइ के पाथित है संझा सबेरो, तबो नाहीं ओराते, का जानी कतना महामाई को बैठी बा उन्होंने गड़िहरे में मार हगत रहत हइन भक भकाई के। ए हाँ बहिनी, एक तरफ घरे वाले कचुआए हैं, एक तरफ एन्नो गरुओ भैंसियो हग हग के जीव कचुआए देहे हैं। आज तो कौनो विधा नाहीं छुट्टी बाटे, ए नहीं तो सोचित चला बीन बटोर के ले चलत है, आज पाथि देबे, बिहान इतना ना पाथे परे। लेकिन नहीं बहिनी, तो हमार गलतफहमी रहत है, बिहानो उतने पाथे परत, मार हगे रहत हैं चोते चोत। तो एकदम कचाई गई है बहिनी गोबर पाथत पाथत। रच के वहाँ सूती बैठी रहा, तो बुढ़ंची मार कर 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 कह के एकदम जीव रोक कर देत है। न कहे कि हाँ, भिनौखे से न उठे, बरधा भैंसन नहीं खटत हैं, रच के सूते बैठे दे। ई न कही कि रच के आराम करे तो आराम करे दे ओके बेचारी के। भतार गाड़ी देवरान जेठान केकर हित होत है आजकल। ये बहिनी, जेठान होई के हमें इतना सारा टहल बूत करे परत घरे ले बहरे ला, और उ भतार गाड़ी देवरान होई के नहीं कुछ करते। बुढ़ंचा से जब कहा तो कही, "अरे अबे नई नवेली हो, बहरे भीतर ना करे, ये दुनिया भर का कानून गढ़े।" ए नहीं तो बहिनी जीव जर गया थे। अरे हम मानत है बहिनी नई नवेली हैं, तो का हमें मार डाली टहल बूत करावत करावत? अरे कम से कम नाय बहरवा करे थे तो घरा में एक टहलिया कैले, रची हमरा जी एक छुट्टी मिले। लेकिन नाही, बड़की के नामे लिखा बा ना, बड़की के कुल करे। अरे डलही कुल घर भरे मिलके हमें। एकदम हम परेशान हो गए ही काम बूत करत करत। अनाथ हमारी ये कहा था उठाए गोबरा कुल खेतरिया में फेंक दे। मैं आथी न पाथी। तो ये सोचित बहिनी वहाँ बुढ़ंची भतार काटी डोलत डोलत चली आए देखे। जब ऊपरी कंडी हम पाथे न रहा, तब तो उतर देखते मन में बर जाए, चार गारी और दे हमें। आँख पानी पी पी के लगे मार एकदम गरियावे। एकदम जीव हमार कचाई जाए तब तो और। केथो हमें कौनो ओर से रहाइश ना रहे, छुट्टी नाई न कौनो। इहो नाई न कि कहूँ चली बड़की जिज्जी के लगे, ललका जिज्जी के लगे बैठ उठ के बोल बतलाई ले। इनके टहले समय फुर्सत ही नाई बाटे। ए गोबर पाथत पाथत, गोबर काछत काछत हमार पूरी जिंदगी बीत जाता है। ए कौन हो दजरा पूत रे, ही कपारे फारन मारत है? अरे नहीं नहीं, ई तो बड़े जने हैं, तो बड़े जने गड़िया देखाता है। ओ बहिनी के के बैठाए हैं पिछवा? ए कौन मेहरारू हो मार चपक के बैठी बाटे बहिनी? अरे मोरे बहिनी, ते मेहररुआ कैसन लागत जैसे कहूँ देखा बा। अब बहिनी तही पुरबहिया त नाई हो भतार काटी, पिछवा से ओकर चुरकिया तो ऐसे लागत देखे में। हमरे जान लागत पुरबहिये हो, लेकिन ई बड़े जने के सथवा का करत गड़िया बैठे चिपकी बाटे। अरे हमार रानी, हमार करेजा, कितना तू शर्मात हो यार। तनी और चपक के बैठा, सिनवा से लगाई ला हमें। तनी पिठिया अपन सिनवा सटाए रहा, चिपकी रहा तू तो रची मजा आवत है यार। तनी और बतावा करेजा अपने जियरा खलिया। अरे राजाऊ, कतना चपक के तुम्हें बैठी? अरे चपक के तो बैठी है, का हिल जाई का तोहरे अंदर में, हैं? गड़िया पे बैठी है पिछवा, का कहा तोहरे गोदिया में आके बैठी है? अब कहूँ ले चला हमें सुनसान घाटा पे, वहीं गोदिया में कूद के बैठब आराम से। हाँ, वहीं सुकून मिले। और ऐसे तो गड़िया बैठे से सुकून तनिको न मिले। हाँ। अरे ले चलित, ले चलित करेजा, घबरा न। एक मारी झूठ मूठ बोल के चला आयन घर से निकल के। कहे चली पहले अपने रानी अपने करेजा से मिली, फिर ओकरे बाद जवन बा फिर किया जाए। तोहे खूब प्यार करब करेजा, खूब प्यार करब। हाँ। अरे हाँ, लेके चला दादा, खूब प्यार करिहे, नहीं तोहार मना कहे तो हमें खाए ली है, लेकिन चला। अरे मोरे बहिनी, बहिनी रे बहिनी, अरे ददई हो ददई, इहो तो नाई बा बहिनी कि पुरबहा का आउब जाब बा है बड़की जिज्जी के हियाँ। के दुनो जनी के हियाँ बोलो चाल बंद बा है, एकदम कट्टर दुश्मन है एक दूसरे के कट्टर। तोन बहिनी यह देखा, बड़े जने लइके गाड़ी घूमत हैं, रोमांस कर रहा है लैला मजनू खान। आखिर का बात है, का मसला बा, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। या तो फिर हम बड़की जिज्जी से जाए के कही, लेकिन हम कही तो फिर कैसे कही उनसे, कहूँ हम ही न गलत साबित होइ जाई, हैं? कौन पता वैसे बैठाई लेहे हुई गाड़ी पे, उनकर मदद कर देहे हुई। नहीं, नहीं, बिना सोचे समझे, बिना विचार किहे केहू के ऊपर ऐसे लांछन न लगावे के चाहे। आखिर चली देखी हमहू तनी त पुरबहा बड़े जने के सथवा का करत हईन। आखिर कंडिया के लइ जाए घरा अगर हम बड़े जने के पछवा चली गएन त? ए कंडी संडी, आग लागे जर जाए। ए, नहीं त। ए, ऊपरी कंडा जाए अपने ऐसे तैसे में। इतना बड़ा सीन देख लेहन हम। हमार एक तो दिमाग खराब होइ गए। तबला हम जान न जब बात का है, बड़े जने पुरबहा के गाड़ी बैठाए रहन। तबला बहिनी हमरे दिमाग में खुरापात चलते रहे, चलते रहे। अपन दिमाग शांत करब बहुत जरूरी हो, नहीं तो रात में हम सोई न पाउब। इतनी देखी त बड़े जने कौने ओरी लइके गए न पुरबहा के। अबे दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। हाँ, नहीं तो ऐसे राज के राजे रह जाए।